आलू, 5 किलो मटर, 15 किलो टमाटर, 5 किलो चौरे के आटा, 25 किलो भाटा, पाँच पत्ता टिकुली, 10 पत्ता बिंदिया, पाँच डिब्बा लाली और एक्स्ट्रा, एक्स्ट्रा, एक्स्ट्रा। का हो मलकिन, बहुत लंबी लिस्ट बनाए देहे अहा। का करी बनवारी, छोटकी लिस्टिया में हमार कोई समनवे ना आवत, यही मारे बड़की लिस्टिया बनाए दिहन। अरे बहुत नीक किहू, बहुत नीक किहू, बहुत नीक किहू मलकिन, जौन बड़की लिस्ट बनाए दिहू। काहे तोहार एक्को सामान छूटे के ना चाही, तोहार सामान लावत लावत हमार प्राण भले छूट जाए। अरे बनवारी, तू यस काहे कहता? जो तू यस कहत है, त हमरे देहिया में एकदम आग लाग जात है, गोड़वा से उठत है, मुड़वा तक पहुँचत है, हम खड़े झुराए जाई थी। अरे हमार मोटका मलकिन, तू ढेर झुरा मुरझा ना, अब बड़की लिस्ट बनाए हा, तो जा बड़ा के झोरा लेहे आवा, अब बड़की नोट लेहे आवा, हम जाई बजारे से तोहरे ताईं कुल बड़ा बड़ा सामान लेहे आई। बनवारी, हमरे लगे बड़ा के झोरा बा, लेकिन बड़की नोट नाई ना। अरे त नाई ना तो ओकरे ताईं हम काव करी? काव करबा काव? जा अपने कौने यार दोस्त से मांग लिया, और ना हुए तो बैंकवे में से निकाल लिया। फफूंदी लाग जात बा, एकदम भुकड़ियाई जात बा कुल नोटिया। वका त तू जनबै करत हो मोटका मलकिन, तुहे उहे बैंकवे वाली रुपया देखाती जाए। अच्छा जा, अब देर न करा, जा जल्दी से बड़का झोरा लेके आवा। ठीक है बनवारी, जात हई। बहुत नखड़ही मेहरारू बाय भैया ई। हम 100 मुर्रा भैंस और 50 ठी मुर्रा गाय राख के उनके जरूरत पूर कइ लियब, लेकिन एके अकेले जरूरत ना पूर कइ पाउब। एतनी चपरही बाई, लंबा खर्रा बनाए थमाए दे बाय, अब बड़का झोरो थमाए दे, यहन कहे साइकिलिया चला जा, कहे पैदल जा, कुड़ो धइ के लेके चला आया। बहुत हरामी बाय भैया ई, बहुत हरामी बाय। जब तक गया है मोटका झोरा लावे, तब तक जाई हम देखी सुखिया के बलाई ली, काहे झोरवा बड़ा होई जाए, त हम अकेले ना लाए पाउब। सुखिया सथवा रहे, एक ठी अपना ले लियब, एक ठी ओका लदाए दियब, और सारे के एक ठी गुटखा खवाए दियब, मुड़ो धई के टुन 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 लेके चला आए, हमहू का आराम होई जाए। हो देखा सुखिया सारे का, दिवाली रही तो घर दुआर ना सजाइस, और आज भैया दूज आए तो आज यही मेल घर दुआर सजाए बाय, पूरा मजमा लगाए बाय, जैसे एकरे बहिनी के बारात आवे वाली बाय। सुखिया, अरे ए सुखिया। अरे दादा रे, ई तो सार नोम नोम ऊ ऊ ऊ करत बाई। अकेले हइयो बा घरा मा, तो फिन के आवाज आवत बा। लावा एक दा फिन से गोहराई तो। सुखिया, अरे ए सुखिया। जानो ई सुखिया सार घर में अकेले बाय और 61-62 करत बाय, तबे आ आ के आवाज आवत बाय। कुंवारे लौंडक भैया यह दिक्कत होत है, वह आपन खाली समय 61-62 करे में बिताए दिए थे। सुखिया, अरे सुखिया। का भैया बनवारी? का रे सुखिया, तै घरम के आ आ ऊ ऊ करत रहिस? अरे भैया बनवारी, कुछु ना आए, तुहे केवल ऐसे सुनाए पड़त रहा आ आ ऊ ऊ, बाकी हमें खाली समय मिला रहा, हम मौज लियत रहेन, आ आ ऊ ऊ नाय करत रहेन। बच्चा सुखी, जो तू आ आ ऊ ऊ नाय करत रहा, तो केस तू एकदम मुलझुलान हा, मुँहा तोहार एकदम इरोरा मिरोरा बाय, और तोहरे पुष्टो पे के सफेद सफेद चटनी गिरी बाय। अरे भैया बनवारी, एकरे सबके बारे में ना पूछा। हम समझ गएन कि तू सब मजरा जानि गा हा और हमें पकड़ ले हा। अभी बतावा, काउ करे हमरे घरे आया हा? हाँ बच्चा सुखी, अमहिक तो औकात में आया। बच्चा सुखी, आज भैया दूज आए, हमार मलकिनिया हमरे ताईं बहुत लंबा खर्रा बने के दे देहे बाय, मार सामाने सामान लिखाए देहे बाय और बड़का झोरा थमाए देहे बाय। हमें मार्केट जात हई सामान लावे, चलबा हमार सामनवा ले आउबा, थोड़ी मदद कराए दिया बा। अरे भइया बनवारी, भइया दूज मा कौन सामान लागत है, जौन तोहार मलकिनिया तोहे बड़ा खर्रा थमाए देहे बाय और खूब ढेर के सामान बताए देहे बाय? भइया दूज मा त केवल रसिया और फरा बनत है। सही में बे सुखिया? और का भइया, तू जनते ना एकरे बारे मा? हमें त नाय पता बाय बे सुखिया, हमार मलकिनिया त हमें बहुत बड़ा खर्रा थमाए देहे बाय। एकर मतलब कि हमार मलकिनिया मौका के फायदा उठावत बाय, हमें चूतिया बनावत बाय। हाँ भइया बनवारी, हाँ, एकदम सही कहा तू। भौजी मौका के फायदा उठावत है और तुहें चूतिया बनावत है। अगर यस बात बा भाई सुखे, तो चला तू हमरे घरे हमरे साथे, तब हम तोहरे सामने अपने मलकिन का समझाई, ओकरे बाद उन्हें खर्रा उनका दिखाई, तब फिर तोहरे सामने उनका हम बताई। ठीक है भइया बनवारी, चला। मलकिन हमरे भइया दूज के फायदा उठावती है, खूब बड़ा खर्रा बनाए देहे है और खूब ढेर के सामान मंगावती है। चलत हई घरे, बड़ा के झोरा आने गया है, अब्बे वही झोरा में भर के उनका धुनी सी अच्छे से खुनाई करी थी उनका। बहिनी, इनके यही करतूते पे हमार देह जर जात है, हम एकदम झुराए जात है। हमसे कहिन जा झोरा लेके आवा, हम झोरा आने गएन, लेके आएन, तो पता ना अपने कानी कहाँ गायब होइ गई। अब बैठ के उनका हम रखाई, आवे तो फिर से उनका बताई कि भइया दूज जा, ये सामान लावक बा, चल हे आवा। कुछु ना बहिनी, हम तो कहब कि हमार करम फूट रहा, जौन पगौती काटे बनवरिया मुँहटड़वा से हमार बियाह होइ गवा। जब से बियाह भा बाय, तब से एका पगौती काटे क हम हकते हई। हाँ कि ना कि कुल्ला के साफ न कर पावे, काम करे बतिये छोड़ा। का हो मलकिन, झोरवा लेके आयु? झोरवा तो लेके आउबे किहन, पगौती कटऊ मुँहटड़ऊ। पहिले ई बतावा, कहाँ चला गए रहा तू? अरे मलकिन, का करे इतना तौआत हा? हम यही सुखिया के बुलावे चला गए रहन। पगौती काटे, सुखिया टुकिया का करे बुलावे चला गए रहा? ओके कौन काम बाय? मलकिन, तू लिस्टिया बड़ी बनाए देहे हा और ढेर सामान बताए देहे हा और झोरवो बड़ा के थमावत हा। हम कहेन झोरवा हम अकेले ना लाए पाउब, एक ता सुखिया के बुलावे चला गएन, हम कहेन ई सामान वाला घरा पहुँचाए दे, हमार मदद कराए दे। अच्छा ठीक है, अब सुखिया के ले आए हा तो जा जल्दी से हमरे ता सामान लेके आवा, देर न करा बिल्कुल, काहे आज भइया दूज है, पूजा एकदम समय से हो जाई। समनवा त हम लउबे करब मलकिन, लेकिन तू तनी लिस्टिया पढ़ के एक दाँय दोबारा सुनाए दिया, काव काव लावे के बाय, वका हमें तनी बताए दिया तो। पगौती कटऊ, मुँहटड़ऊ, तू एकदम पगलाए गा, हाँ? तुहे एक्के बतिया 10 दाँय बतावे परे, बार बार वह समझावे परे, तू एकदम बौराए गा। हाँ मलकिन, हम बौराए नाय गा हई, हम होसाए गा हई। पगौती कटऊ, तू होसाए गा हा? हाँ, होसाए गा हई। तू भइया दूज के फायदा उठावत हा, पउआ क सामान तू झउआ मगावत हा। अरे दादा रे, जानो बनवरिया पता चली गई का? सुखिया। का बा भइया? रपट के पकड़ मोटकी टंगरी। अरे माई हो, कन्हैया बिचुक गए। मोटका, घबरा ना तू, अमही तोहार कमरिया मुचकी बा, अब्बे तोहार पूरी देहिया बुचुक जाए। भइया, अब बतावा, इनके काव करी? पगौती कटऊ, मरकुटाहू, तू काव करबा काव? अब्बे करियरे पाद दियब जोर लगाई के, तू उड़ जाबा। एहे, भइया, ई त बहुत जुअर गंधात बा। लागत बा, भौजी 10 साल से अचार डार के धरे रही। अरे सारे, ढेर बतूनी ना कर, नाहीं त हम गंध के मारे मर जाब। जल्दी से इनका काल कोठरी में ले चल। अरे या पपई रे, या पगौती कटऊ मुँहटड़ऊ बनवरऊ, इतना जोर जोर ना मारा, इतनी कौन बड़ी गलती कइ दे है? भइया दूज के बहाने 10 पत्ता टिकुली, 50 डिब्बा ललिए तो मंगाए है पगौती कटऊ, मारा ना, इतना ना मारा। अरे माई रे, अरे पपई रे, या पगौती कटवा सुखिया, या मरकुटावा, पाई जा पगौती कटऊ। पाई रे। हे बनवारी, हे भौजी कटऊ, भैया कहाँ तू इतना हैया उठा ले जाती है तू, इतना जोर जोर मारता। अरे बापाई रे, अरे माई रे, एक ठी छोट भरी गलती का बहिनी, पगौती काटा मोटड़वा, हमार मनसेधुआ बनवरिया, ओके दोस्तवा पगौती काटा, ओका हैया उठा ले जाए, ओका मिरो के अंदर फेंक दी, सुखिया, मरकुटहवा, दोनों मिला मिल के बहुत मारी, बहुत मारी, 4 महीना कमाई 4 मिनट में निकाल ले। लेकिन भैया बहनियों, तोरे सब चिंता ना करा, हम आपन दवाई फिर से कराई लिए। बस आप सब हमरे ऊपर थोड़ी मेहरबानी कइ दिया। अगर आप सबका हमार वीडियो नीक लाग हुए तो हमरे वीडियो को लाइक कइ के, और आप सब हमरे यूट्यूब चैनल पे पहली बार आए हैं तो हमरे चैनल का सब्सक्राइब कइ दिए।